पहिलो पहिल हम गइली गवनवा, मोरे सास से झगड़ा हो गइला। बारे बलम परदेसवा मा छाए, बारे बलम परदेसवा मा छाए, उलझन में सबेरवा हो गइला हो, उलझन में सबेरवा हो गइला। पापी पपिहा बोलिया बोले, पापी पपिहा बोलिया बोले, दिल धड़के सबेरवा हो गइला हो, दिल धड़के सबेरवा हो गइला। बहिनी, पहिलो पहिल हम ससुरारी गए रहेन, और बहिनी, हमरे सास से हमसे ऊ लड़ाई भय, ऊ झगड़ा भय कि दूनो जनी में मुँह फुलवल होइ गए। हम तो भइया रिसियाए के एक किनारे गएन, अपने कमरा में लियटेन, 5-6 दिन ले हम पानी पिए नाही उठेन, न वह हमसे बोली, न हम उनसे बोलेन। और 5-6 दिन के बाद हमार तबीयत गड़बड़ाए लाग बहिनी, और तबीयत इतनी गड़बड़ाए गए कि हमरे उनका तार भेजे के पड़ा। पहिले फोन फाटक जमाना नाही रहा, ई फोन फाटा नाही चलत रहा, तो उनका तार भेजा गवा, तार भेजा गवा कि तोहरे दुलहिनी के तबीयत बहुत जोर खराब बा, चला आओ मुँह देखे खुए। और वह बहिनी 24 घंटा नाही बीते पावा, आइ गई। और जैसे आए, वह हमार तबीयत देखिन एकदम खराब होइ गे बा। तुरंत हमका डॉक्टर खियाँ लइके गए। तो बहिनी, पहिले के जमाना में गाँवन देहातन में हाथ भरे घूंघट काढ़े रहा जात रहा, हाथ भरे घूंघट काढ़े रहा, सामने चाहे तुका कुआँ आइ जाए, वहीं में गिर पड़ो, लेकिन मुँह तोहार न देखाए। अब की खान जमाना थोड़ो रहा कि सार शादी ब्याह के पहिले न पूरी दुनिया देखे। पहिले मुँह मनई ढाके रहत रहा। तो बहिनी, हमहू हाथ भरे घूंघट काढ़ेन और गाड़ी बैठ के गएन डॉक्टरवा खियाँ ऐसे ओढ़े ओढ़े। और जाते हुआ जैसे डॉक्टरवा के लगे कुर्सी बैठेन, डॉक्टरवा हमका का जनी का गोल गोल हथवा में थमाए दिएस और हमरे पकड़ते गुलगुलान, हम भइया फेंक के उचुक के हो जाए परेन। और सब जतने पेशेंट रहे, सब हमका देख के हंसै लागे। तो हमरे हियाँ कहिन, "का भा रे?" सब मनई हमका दियक दियक हंसै लाग। तो हमरे हियाँ कहिन, "का भवा रे? अरे मुँहा खोलबी?" तो हम कहेन कि तुहूँ बाटे, का जनी का डॉक्टरवा हमरे हथवा में गोल गोल पकड़ाए दिस, हमरे देखते घिना लाग गए। तो कहिन, "अरे हरामजादा, तू मुँह खोलो, तोहार बीपी चेक करत रहे।" तब तो हम कहेन, "अरे भगवान, ई घूंघट घूंघटल्ली।" तब तो बहिनी हम मुँह खोल के फिर बीपी चेक कराएन, दवाई दरमस लिहन, खुशी खुशी घरे आएन।